सबसे पहिले हमें प्यारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोगन का भाई हैप्पी मकर संक्रांति। हाँ, हम सबन की तरफ से हैप्पी मकर संक्रांति। हाँ भैया बहिनी, अरे हमार पंचन के गाँवन मइहाँ जौन है कि खिचड़िन के दिन चनक साग उखावा जात है, तो वह हमहू पंचे जौन है कि टूरी के लाइन है, तो बैठ के खाई थे, चनक साग खाए वाली रसम रहत है आज खिचड़िन के दिन। बहिनी, हमारे बगल मइहाँ नई नई दुलहिनी पड़ोसिन के एक जनी है, तो उन्हों का यहाँ पहली बार अपन खवावा जा रहा, खेते लइके गन है, फिर टुरवा के लइके आन है, उन्हों गई रहे खेते, पहली बार खेते में पाँव धरावा गा, फिर चनक साग जौन है खवावा जाई उनका। तो आज से उनका बहिनी फिर खेते अब जाब शुरू हो जाए, यह रसम रिवाज रहत खिचड़िन के दिन से शुरू। हाँ बहिनी, यह बात मोटका जीजी सही कहती हैं। ए जिज्जी, बढ़िया बढ़िया देखा, नून, का कहत, लहसुन, धनिया, मिर्चा डाल के चटनिया पीसे न, बड़ा नीक लागत जिज्जी। हाउ, यही चटनी के साथ है। हाँ, मगर करू कम हवे, थोड़ा और एक दो ठे मिर्चा डाल लेती तो और नीक लगत है। जतने चरफर रहे चटनी के साथ है, जतने नीक लागत है चनक साग खाए में। अरे जा जिज्जी, भलाई का तो जबाने नहीं ने, नहीं तो एक तो हम चटनी पीस के लइके आयन, अपने घर से नून लगायन, मिर्चा लगायन, लहसुन लगायन, धनिया लगायन, आ ऊपर से कानून है। अरे जा, तुम तो गुस्साइन जातू छोटका बड़ी हल्दी। ए, बड़कई जिज्जी आई कहिन दिन तो का होइगा? नहीं, यह बात सही है, चरिफर थोड़ा कम है, थोड़ा और एक दो ठे मिर्ची होती तो थोड़ा चरिफर होता तो नीक लगता है। ये मोटका जिज्जी, एक ठे गौनई गा देतू तो साग खान थोड़ा और मजा आवता है। अरे पुरबहा, हम तो रोजे गाई थे। हाँ, आज नईकी दुलहिन से गवाओ। गाय दियो बच्ची, तुमहिन गाय दियो दुलहिनियो। आज गाय दियो, देखो आज तुमका पहली बार खेते ले गवा, और चनक साग खवावा गवा, रसम रिवाज है, गौने गाय दियो चाहिए तुमका। जी। हमका तो बड़ी हैरानी, हमार सासू कैसे मोटानी, कैसे मोटानी सासू, कैसे मोटानी, कैसे मोटानी सासू, कैसे मोटानी। हमका तो, हमका तो, हमका तो बड़ी हैरानी, हमार सासू कैसे मोटानी। अपना तो खावे रामा पूड़ी कचौड़ी, पूड़ी कचौड़ी रामा पूड़ी कचौड़ी। अपना तो खावे रामा पूड़ी कचौड़ी, पूड़ी कचौड़ी रामा पूड़ी कचौड़ी। हमका तो, हमका तो, हमका तो दिए दाल पानी, हमार सासू कैसे मोटानी। हमका तो, हमका तो दिए दाल पानी, हमार सासू कैसे मोटानी। हमका तो बड़ी हैरानी, हमार सासू कैसे मोटानी। अरे वाह दुलहिनियो, गौनई तो बहुत बढ़िया सुनाए। एक आधी और सुनाई दियो, फिर जड़ में तोड़ मिलाई दियो। कटहर के सब्जी बनावई, हमार पिया झगड़ा मचावई। कटहर के सब्जी बनावई, हमार पिया झगड़ा मचावई। झगड़ा मचावई पिया, झगड़ा मचावई। हाँ, कटहर के सब्जी बनावई, हमार पिया झगड़ा मचावई। पहली लड़ाई दुआरिया मचावई, पहली लड़ाई दुआरिया मचावई। गौवा के लोग जुटियावई, हमार पिया झगड़ा मचावई। गौवा के लोग जुटियावई, हमार पिया झगड़ा मचावई। कटहर कई, कटहर कई सब्जी बनावई, हमार पिया झगड़ा मचावई। दूसरी लड़ाई आंगन मई मचावई, दूसरी लड़ाई आंगन मई मचावई। हाँ, दूसरी लड़ाई आंगन मई मचावई। लई लाठी हो, लई लाठी हमैं धमकावई, हमार पिया झगड़ा मचावई। लई लाठी हमैं धमकावई, हमार पिया झगड़ा मचावई। हाँ, कटहर की सब्जी बनावई, हमार पिया झगड़ा मचावई। अउ फिर तीसरी लड़ाई कहाँ करेनी भाई? तीसरी लड़ाई कोठरिया मचावई, तीसरी लड़ाई कोठरिया मचावई, कोठरिया मचावई, कोठरिया मचावई। अरे तो फिर ई कोठरिया मचाइन तो फिर का करी? थप्पड़ से हमें डरावावई, हमार पिया झगड़ा मचावई। थप्पड़ से हमें डरावावई, हमार पिया झगड़ा मचावई। हाँ, थप्पड़ से हमें डरावावई, हमार पिया झगड़ा मचावई। हौ बच्ची, चौथी लड़ाई कहाँ मचाइनी फिर? चौथी लड़ाई कहूँ नहीं मचाइनी, फिर सोए गए। अरे वारी दुलहिन, बहुत बढ़िया गौनई। बहुत नीकी गौनई गायो तुम तो। तो देखे भैया बहिनी होरी, हमार नईकी दुलहिनी आई है पड़ोसन के, तो देखो बढ़िया गौनई गाइस है। हाँ भैया बहिनी होरी, हमार पड़ोसिन के चचेरी पितियौ ससुर के बहुरिया है, तो अपन जौन है कि साथे बैठाई लीन। और भैया बहिनी होरी, हमार मोटका जिज्जी की वीडियो कहिया लाइक वाइक कर दीन करो। हाँ बहिनी, हमसे माँ खुरखुंदी खाए रहती, हमरे घर आई हैं तो कहिया कि अपने दर्शकन से कहि दीन करो कि लाइक वाइक करवाई दीन करो, कमेंट अमेंट करवाई दीन करो। तो हम कहेन चलो कहि दिया भाई। तही बीत कहेन तो काल बहिनी धुंधा पेड़ा खवाइन, नहीं तो देती नहीं रही हमका। कहिन जब तक लाइक वाइक के लिए हमका कहियो ना, जब तक जौन है ना द्याबै। हाँ बहिनी, और का भाई, धुंधा पेड़ा ऐसन थोड़े खवाई द्याबै। अरे थोड़ा हमा प्रमोशन वमोशन करो, थोड़ा भाई हमा सपोर्ट अपोर्ट करो, तबे तो धुंधा पेड़ा खवाउबै। देखे बहिनी, अपने मुँहे कहती, इनके बिडौआ कहिया लाइक वाइक कर दीन करो, तो हमका धुंधा पेड़ा खाए के मिल जाइए बहिनी। बड़कई जिज्जी, तुम्हारी साड़ी हमका बहुत नीक लागत, कहाँ से लिहे रहे? ये लीना नहीं, झिनकुआ के तिलका के आए, जौन चढ़ाए पर सब चढ़ी रहे, वही मा से है, एक ठे ब्लाउज सियाएन वही मा की, आ फूल ओल लगवाएन झिनकुआ दुलहिन से, अब की बाद पहिनेन। हाँ बड़कई जिज्जी, तुम्हारी समधियानी की धोती हमका सब बहुत पसंद आई है, बहुत नीकी नीकी साड़ी आई सब। अरे द्याहैं काहे ना, इनकी समधिनिन जब अतनी अच्छी तो साड़ी काहे ना अच्छी द्याहैं। हाँ तो वह तो है ही, हमारी समधिनी अच्छी तो है ही है। हमार तो कहू तारीफे नहीं करत, जैसे हम सबसे बेकार साड़ी पहिने। हम तो सोचन है कि सबसे ज्यादा तारीफ हमारी कर रही है साड़ी का। अरे पुरबहा बहिनी, तुम्हारी साड़ी बड़ी नीक लागल, लाल लाली बढ़िया। हाँ, वह तो जौन है कि हमारे जौन है कि बहिनी भेजिन है, शहर में रहती, शहर में दिल्ली में, तो वह वहीं से भेजिन है, कहिन कि जौन है कि दीदी यह साड़ी तुम पहिने अब की खिचड़ी नमा। लियो कर दी ना तारीफ, तारीफ है बिना दुबारी रही। ए जिज्जी, एक ठेंगो नहीं तुम गाई दिए जिज्जी हो। सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना। सास ससुर बिना ससुरे है सूना, सास ससुर बिना ससुरे है सूना, सास ससुर बिना ससुरे है सूना। सूना है मोर अंगना देवर बिना, हाँ सूना है मोर अंगना देवर बिना, सूना है मोर अंगना देवर बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना। हाँ बहिनी, ससुरे मइहाँ जब तक सास ससुर न रहे, जब तक परिवार में वह मजा नहीं आवत। कुछ खट्टा, कुछ तीखा, कुछ मीठा, लड़ाई झगड़ा, मीठापन जब तक नहीं हुआ तो सब चीज मिक्स हुआ के चाहिए, तब ही ना अच्छा लागत ससुरारी। और ससुरे मइहाँ अगर देवर न रहे तो वह सूना लागत। हाँ बड़कई जिज्जी सही कहे, समय समय सब कुछ नीक लागत, जरूरी रहत है। देवरो बिना नहीं नीक लागत, नंदो बिना नहीं नीक लागत, सासो ससुर बिना नहीं नीक लागत। भले लड़ाई झगड़ा आपस मइहाँ तो हवे करत, मगर इन्हों पंचे नहीं रहत, मनई कैसे लड़े, कैसे झगड़े, कैसे बोले, हाँ, कई का प्यार दिखावे, कई का नफरत दिखावे। असमा थोड़ा खट्टा मीठा टकरार चला करत त नीको लागत घर मा। अच्छा, हमरे प्यारे प्यारे दर्शक भैया बहिनी सब, सब लोगन का यहाँ भाई हैप्पी खिचड़ी, और सब लोग खा भाई खिचड़ी उचड़ी मनाओ, बनाओ, खाओ। और देखो चनक साग हम पंचे खाई, तो आपो लोग खाओ, अपन टूरी उरी के लाओ खेते से, खाओ सब जने। और भाई हमारे वीडियो को यहाँ लाइक वाइक कर दियो। देखो हम पंचे सजी संवर के बैठी हैं, अत्ते प्यार से सज संवर के अब छुट्टी पाएन तो हम कहन ला एक वीडियो जौन है डाल दई, तो जौन है कि भाई थोड़ा जौन है हमें लोगन का मेहनत का आप लोग सपोर्ट करत जाओ। और जेको नए दर्शक आए हैं वे सब्सक्राइब कर लियो। एक बार फिर से हैप्पी खिचड़ी।